दोनों भैया पलानी। मस्त रहे भैया, राजा राजा। कस हो, कहाँ जात है? बड़ा बन ठन के, बड़ा पैलगी आशीर्वाद लेत है, का बात बा? अरे भैया, आज हमार नौकरी लग ग बाटे, उहे हम घूम घूम सबसे आशीर्वाद लेत ही। बहुत सही करा, एक के हमरे बास रवा आवारा कि नाहीं, दिन भर घूमत रहत जौन बा, न पढ़े के न लिखे के जौन बा। चला भला तोहार नौकरी तो लग गई, अब पानी वानी पी ले भैया, अब राजा, चला। अब बैठे भैया उपाध्याय, बैठे, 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 पानी सानी पिए, चाय वो, बहुत बढ़िया, अच्छा किया, नौकरी लग गई भैया जौन बा, भगवान करे से सबका लगाई जौन बा। ले आओ पानी बिटिया। बड़ा गर्मी बा हो महाराज। पंखवा बंद बा, कहाँ है? पंखा चालू करो हो, पंखा चालू करो। ए बिट्टी, पानी लेके आओ, पानी लेके आओ जल्दी। ले भैया उपाध्याय जी, पानी पिए जौन बा। बहुत अच्छा, भगवान करें तोहार नौकरी लग गई, वो सरकारी में जौन बा। अरे, आप तो भयवा ना देखात है। अरे, सब आवारा भाई, हर बार कितना घूमत है जौन बा, न पढ़े न लिखे के, रोज कहे 100-200 रुपया का खर्चा है, यहाँ जाता है, यहाँ जाता है, लेके रोज जाए आए जाना। जे मेहनत से पढ़े भैया उपाध्याय जी, वही के नौकरी चाकरी लगे जाना। जैसे आज देखा तू रात दिन मेहनत के आज सफल हो गया ना। चलो, चाय पी ले रचिया। देखा, चाय बढ़िया बनाए हैं, मगर ले, का करबे, बहुत एक नंबर चाय बढ़िया। अच्छा। कहो राव दुबे भैया। हाँ भैया। घर तो राजू बड़ा एक नंबर बनवाए हैं, लेकिन कहो राव, इतना बड़े घरे में खाली एक पंखा लगवाए हैं। अरे राजू, जौन बा है, पंखा जौन लगवाए है, देखावे बिना जाने। हाँ। और बिजली विभाग वाले सारे बहुत दौड़त हैं जाने। बेडरूमवा में देखबे जौन बा है, कूलर बा, एसी बा, फ्रिज बा, वॉशिंग मशीन रखे है, कुल सुविधा बा जाने। का बात करते हैं? हाँ, ई त यहाँ से देखाई है जौन बा, केहू आवे तो देखे ताके ना। हाँ भैया। अच्छा कहो, हाँ? कौने विभाग में तोहार ड्यूटी लगा बा भैया? अरे भैया, हम यही बिजली विभाग में, यही क्षेत्रवा में जेई की नौकरी पाई। अब चुपचाप 1 लाख रुपये निकाला, नहीं तो लाइट साइट जितना ताम झाम तोहार कुल कटवा दिए भाई, ऊपर से जेल हो जाए तो।